सुनो भाई, 69,000 शिक्षक भर्ती का हाल। अरे सुनो भाई, 69,000 शिक्षक भर्ती का हाल, लड़का लड़की सब बेहाल। जब तक इका परिणाम ना आवा, तब तक हर कोई तरकीब बतावा। जब इका नतीजा सामने आवा, तो बैठकुआ के नीचे हाथ पहुँचावा। अबे तक जीका जत्ता गुणांक रहे, उ दुई अंक खसकाए के सिलेक्शन कराए दिए रहे। भाई, अबे तक जीका जत्ता गुणांक रहा, उ दुई अंक खसकाए के सिलेक्शन कराए दिए रहे। जीका गुणांक 65 बनत रहा है, वही 62 वालन के नियुक्ति पत्र दिवाए दियत रहे। अब धड़कनें तेज होइ गई हैं भाई, अब धड़कनें तेज होइ गई हैं, जू थामने नहीं थम रहा है। 70 गुणांक वाला सदमे में चला गवा है। अबे तक 70 वाले, भाई, अबे तक 70 गुणांक वाले पंचायती स्कूल ताड़े रहे। अबे तक 70 गुणांक वाले पंचायती स्कूल ताड़े रहे, रात में फोन पर लंबी लंबी झारे रहे। बताओ, अब इनकी कौन करामात है? भाई, अब इनकी कौन करामात है? कहत है, सोनभद्र मिल जाए, बड़ी बात है। अतने दिन जौन तमाशा देखित रहा, वह बता रहे हैं। भाई, अतने दिन हम जत्ते दिन से जौन तमाशा देखित रहा, वह बता रहे हैं। जो हमरी बात का बुरा मान जा, उससे हम पहिले माफी खातिर हाथ बढ़ाए रहे हैं। अड्डा चैनल वाले बार भर की कबर का चोटी बनाए दिए रहे। ई अड्डा चैनल वाले बार भर की कबर का चोटी बनाए दिए रहे, चार लाइन की बात का पोथी बनाए दिए रहे। चंद्रा वाले तो 70,000 का दावा करत रहे। भाई, चंद्रा वाले तो 70,000 का दावा करत रहे, पहुँचा चाहो हरिद्वार तो गंगो नहुआ दियत रहे। अब का दूध का दूध, पानी का पानी होइगा। अरे भाई, अब का दूध का दूध, पानी का पानी होइगा। नतीजा यह हुआ कि सर के ऊपर से पानी निकल गया। जौन शिक्षा मित्र पास भवा, उ काम दिखाए, मेरिट आसमान पर चढ़ाए। सपने में जौन स्कूल चाहिए, वो सरिहने में लइ ले हैं। का यह कामयाबी वो ऐसे नहीं पाए गए हैं? अरे भाई, यह कामयाबी वो ऐसे नहीं पाए गए हैं। दिन रात पढ़त रहे हैं, पुरानी भर्ती की गलती की सजा अबे तक भुगतत रहे। बीटीसी वालेन का काम चौवन है भाई, बीटीसी वालेन का काम चौवन है, उनके सामने तो नौकरी झौवन है। ई बीएड वालेन से चार हाथ हमेशा आगे रहत हैं। ई बीएड वालेन से चार हाथ हमेशा आगे रहत हैं। गुणांक के मामले में बीएड वालेन का कुछ नहीं समझत हैं। हकीकत यह है कि बीएड वालेन में काबिलियत थोड़ी ज़्यादा है। भाई, हकीकत यह है कि बीएड वालेन में काबिलियत थोड़ी ज़्यादा है, मुला गुणांक कम देख के जिंदगी रियागा है। चाहे जो जौन कहे, मुला हार न मानो। बीएड वाले, चाहे जो जौन कहे, मुला हार न मानो, एक दिन तुम्हार किस्मत जरूर चमक जाई। का जरूरी है यह विभाग? मेहनत करे रहो, कौनो मिली तब्बो चल जाई। बहुत जने तो भर्ती फंसावे के कसम खाए हैं। अरे भाई, बहुत जने तो भर्ती फंसावे के कसम खाए हैं। इलाहाबाद, लखनऊ से लेके दिल्ली तक दौड़ाए हैं। बाराबंकी की शिव शक्ति कोचिंग काम दिखाए है। भाई, बाराबंकी की शिव शक्ति कोचिंग काम दिखाए है। हियाँ के शिक्षक एक बार फिर रिकॉर्ड बनाए हैं। ई कोचिंग के पढ़ैया 125-28 नंबर तक लाए हैं। यह संस्था पिछले 8 सालन से लड़कन के किस्मत चमकाए है। कहत कोटि गौरव कि सब मेहनती लड़का नौकरी पा जाए, हम मनाइत है। अरे, कहत कोटि गौरव कि सब मेहनती लड़का नौकरी पा जाए, हम मनाइत है। याक सीट मिल जाए, हमहू धई धई तउआइत है। जहाँ अतने दिन यूट्यूब चलायो, अब नौकरी से पहिले हमरो एक काम कइ दियो, हमरे चैनल पर जाए के जरा घंटा दबा दियो। इसी तरह की विभिन्न विषयों पर अवधी हास्य कविताएं सुनने के लिए हमारा यूट्यूब चैनल सब्सक्राइब करें। धन्यवाद।